हमरे भाई भैंस छुटाई गए। अरे काहे नहीं भाई, नात रिश्तेदार चाहे हमरे आवे चाहे तुम्हरे, बात एक्का है। ला अच्छा लइके आइत। बैठी रहा छोटका, आइत है बस लइके 2 मिनट मा। मैं मंदिर खुला छोड़ी आयो नींद के मारे। अरे मांगे से काम चल जाए तो खरीदे से का मतलब बहिनी? चाहित तो पाकिट वाला दुकानी से ले आइत, लेकिन को पैसा खर्चा करे? अपन चली आन मुंह उठाए के, लइके चली जाबे, अपन फ्री फंड का चाह बन जाई। हाँ? हाँ लियो बहिनी, छोटका लिहे जाओ। बहुत बहुत धन्यवाद बड़कई जिज्जी। अरे छोटका, तुमसे बात करइया रहन हो, बैठा तई 2 मिनट। लियो अच्छा बड़कई जिज्जी, बस 2 मिनट बैठबे, काहे कि बहनोई दुआरे खड़े। अच्छा एक काम करो बहिनी, चाहवा बनाया, काहे कि मेहमान दुआरे बैठी नीक नहीं लागत। हम तो जौन कहा जाए तसल्ली का बात रही। अरे बताई दिया बड़कई जिज्जी, अब रोके हो तो बताओ। हे छोटका, तुम्हरे बहनोई आए हैं, तो उनसे कह दिया तो अपने गाँव मइहाँ कहूँ लड़की वड़की ठीक ठाक होए, अपन गुण सहूर ढंग के पढ़ी लिखी, तो हमरे बेटवा की ताई लखावे कहूँ बियाह। अच्छा अच्छा, जितेंद्र खातिन? अरे हाँ बहिनी, अउ का हवे, दू चार लड़िका हैं, जितेंद्रवे तो है। चलो बहिनी, अच्छा बतौबे तुमका फिर, अब बहिनी पूछ के बतौबे, का पता उनके गाँव मइहाँ हुए तो अपन देख सुन लियो। अच्छा हम चली, जस होई तुम्हार संदेश फिर बतौबे। हाँ बहिनी ठीक है, ध्यान से कहो। अपन बन पटी तो हम आसा में अपने बेटवा का बियाह कर दिया, छुट्टी मिली। हे बेटवा, आए गए? हाँ अम्मा, आए गए, बताओ। अरे बेटवा, हम पीसा ना बनाए रहे, और जल्दी से दौड़ के चक्की पे रखिया बेटवा, नहीं आटा नहीं ना फिर वहाँ चाउर दाल खवउबे। अरे अम्मा, तो टेंशन काहे ले आत है? हम हैं ना काम धंधा करे के, ला अपन रखी आई जाए। अरे बेटवा, काम धंधा करे के तो है, तुमहिन तो एक सहारा अकेले बेटवा हमारी। अरे बेटवा, तुम ना करियो का, कऊ दूसर करी? का महतारी बेटवा मइहाँ बातें होई रही? अरे बप्पा, का बातें होई रही महतारी बेटवा में? कुछ नहीं, अम्मा कहत रही पीसना जौन है कि पछोरी धरी आ जाए। अब तुमसे तो कौनो लेना देना है नहीं घर के कामन से। चार दिन सबेरे से कही दी ना, लेकिन तुमका जौन है चौराहे पर से छुट्टी मिले तब ना। बेटवा हमार बेचारा ना हुए तो घर के काम करइया कऊ नहीं ना। हमार बेटवा, लाडला बेटवा। अरे बस करू अम्मा। हाँ, हाँ, अबहीं तक का बेटवा जानो, अब तुम्हार बड़ा होइगा, हैं? पहिले को करत रहा मोटका ना, पहिले तो हमहिन करित रहे ना। अब जानो बेटवा साल 2 साल से तुम्हार करे लाग का होइगा। चलो अच्छा ठीक है, बातें ना गोलिया, बातें करे आवत तुमका खाली। लाओ खाना निखार दियो, चाह हम खाई, जाओ इसना पिसना धरवायो बाद में। रोटी बनाए कि नहीं? 4 रोज से आटा नहीं ना, रोटी बनाए कि नहीं? कहाँ से बनाए दे रोटी? बतावत ही कि जब कही तरह पिसना धरिया, पिसना धरिया, तो नहीं सुनाई पड़त रहा, रोटी बनाए कि नहीं? का जानी काहे की रोटी बनाई दई। चल ठीक है, गुर्रा ना, जौ बनाए हुए वह दई दे, होरी लई। हाँ, दई दे, दाल भात दई दे, खाई लियो, खाए खुए तो बड़ा रोटी के स्वाद है। जब पिसना धरे कहा तो कौन ना सुनी, अइहे रोटी खाए। तब हमार ना हुए तो कौनो काम मर जाल घर का होई जाई। चाउर कुटावा खोता हमार बेटा वही जाई, पिसना पिसावा खोता हमार बेटा वही जाई। हाँ, हाँ, मोटका ना, बेटवा करिस सदा। अब जाना साल 2 साल से तुम्हार बेटवा तैयार होइगा नहीं, शुरू जिम्मेदारी हमहिन संभारे रहे ना। लियो बखान, जतना बखान करे को, हमका खाना निखार दी। अरे ठीक है अम्मा, जाए दे ना, लड़ती काहे का है? अब हमने जिम्मेदारी संभारे खातिर तो बप्पा का करे अब? घर के काम बताई दियो तो मुंह बन जात है, रोटी ले ली है। हे बप्पा, ना चिल्लावा कर, अम्मा तो दिन भर काम धंधा में लागी रहत है बिचारी, कत्ता काम पर जात है। हम चिल्लाइत के तोरी अम्मा चिल्लात है? लियो दाल भात खा लियो। अच्छा ला अम्मा, हमका पिसना दई दे, धरी आई। आ बेटवा, बांध दई अपन साइकिल लाद के धरी आओ। चलो दाली भात बनाइस त बढ़िया बनाई, छौंके बघारी के। बड़ा टेस्टी बनावत मोटकानी। मिर्चा का अचार उधारे है यही में। तो कहा तो जीजा फिर ये बड़कई जीजी का बुलवाई लई, अपन बात वो तो कही जौन करे के होए कर लिए जाओ, लड़कियों के बारे में तुम्हारे परिवार का है तो। हाँ, हाँ, हम तो बताई दी ना, हमरे परिवार का है, सग्गई चाचा का बिटिया, अपन करे के होए तो कर लिए। देख, अच्छा नंबर मिला के हम फोन लगा के हियाँ बुलाई लई ना, अपन जौन बात बात कही करे के होए समना वही कर लियो। हेलो, हाँ बहिनी छोटका, अरे बड़कई जीजी हमारे दुआरे तई चली आओ, तू जीजा से बात करे ना है बिटिया के बारे में यहाँ की कौनो बिटिया हुए तो तुम्हारे गाँव गौतरी में बताओ, तब है उनकी नजर में, उनके घर परिवार का है, तब कुछ जौन पूछे पछोरे का पूछ पछोर लिया समना वही। अब हम का एमा पूछी पछोरी, लेनी देनी के विषय में जौन भाई बात बात कही करे को कर लियो। अच्छा ठीक है, देखा हम आई थे 2 मिनट में, आए रहे जीजा। अब का है ना, हम कहन समनवा बात कर लिया है, बैठी बैठी के तो ज्यादा ठीक है। अपन जौन है कि अब भाई खेती बाड़ी इनके अकेल बेटवा घर दुआर बना है, तो भाई का पता इनके मांग जात हुए। हाँ, हाँ, वो तो ठीक है भाई। करियरी मनई वहू है, खैर हमारे चाचा पित्ती के सब दिए के बहुत तैयार हैं, बस लड़िका ढंग ढर्रा का मिले के चाही, पढ़ा लिखा। छोटकी रे, आ बड़कई जीजी भीतर एक चली आओ। बैठ जा बड़कई जीजी, तो बात बात कही कह लियो। राम राम भैया। राम राम। देखा भाई, लड़की हमें चाचे पित्ती माए पढ़ी लिखी है, अब कटिया बिनिया लगवाही, निरवाही, खाना बनाऊ, सब कुछ आवत। कौनो चीज ऐसा नहीं कि वही गाँव गौतरी का, गाँव देहात के काम ना आवत है, सब कुछ आवत है। अपन कइ लियो, बढ़िया है। हाँ भाई, जौन मांग जाँच हुए वो भले बताई दियो। हाँ, यही खातिर बड़कई जीजी कहेन कि हम भाई बोलाए ले अपन आए, तो जौन मांग जाँच हुए और जौन बात बतकही करे क होए तो अपन इनके गाँव जाके देख ही आओ जाए। और नहीं मुड़न तो हम जाबे करब नेवता करे, अपन तुमहू चले वही लगे लड़की देख लिहो। का नहीं जीजा? हाँ, यह आइडिया सही रही। मुड़ने मा अपन सब मेहमान रिश्तेदार रहिहैं, अपन लड़की वो रही, अपन देख सुन लिहो, पता न चली कहू का। हाँ, हाँ, यह तो बात सही कहे हो। तो भैया बिन नेवते के, अब नेवता छोटका के दिया, हम कैसे आई? अरे तब कौनो बात नहीं ना, तुमहू के एक कारड पकड़ाए देइत है। चला बड़कई जीजी, तुमहू कारड मिल जाई, अब तो चली हम। हाँ भैया, तो फिर ठीक है, फिर यो नेवते में यहाँ बात बतकही होई जाई। अब भैया रही गए बात लेने देने के, तो भैया हम साफ बताए दई, हम दहेज के खिलाफ हैं। 1 रुपया हमका दहेज में ना चाहिए, कुछ ना चाहिए। जौन उनके मन मर्जी के होए वही दिए, जौन हमरे मन मर्जी के होए हम देब। जीजा, ई तो बढ़िया रिश्ता है भाई, मांग जांच नहीं ना, मैं बड़कई जीजी बहुत अच्छी है। अपन लड़की रही आई इनके घर में राज करी, अकेली बिटिया घर द्वार बना बनावा है, कौनो बनावे के नहीं जिंदगी में, कमाए खाए का है। अब बेटवा का करत है? बेटवा भैया देसा परदेसा निखर जात है। और का है ना, पढ़ाई वढ़ाई भैया ज्यादा कर नहीं पाइसी, अपन तो देश परदेस में अपन कमाई लियात है, अच्छा कमाई लियात है भैया। और फिर महीना 2 महीना के लिए हियाँ चला आवत है, कब हुआँ रहत है भैया। अब देखो अकेले बेटवा है, हियाँ रहे का जरूरी, हुआँ रहे का जरूरी है। अकेले बेटवा के तो भाई गाँव संभारे के परी, शहरो संभारे के परी, तो खेती पाती जब लगवही निरवही हुए लागत तो बुलाए ले तो भैया बुलवाए ले चली आओ, नहीं अकेले कहाँ सपरी हमहूँ पंचन से। नहीं, नहीं, बताओ, है ये। चलो फिर ठीक है, अपन जौन है कि खेती पाती कतनी भाई? अरे भैया, अकेले बेटवा के हिसाब से खेती पाती 5 बीघा हमरे है, बहुत है भैया। अगर मनई खाए करे वाला हुए तो खाए करे ब्याचे यही मइहाँ। अब भैया ऊंचाहार है, कौनो ऊसर बांगर ना आए। हाँ जीजा, ऊसर बांगर ना है, बढ़िया एकदम फर्स्ट क्लास खेती है। और का कहा था, धान, गेहूं, अनाज, दाल, चाउर, जौन अपन हुए सब होत है। बिटिया आई समझो तुम्हरे गाँव परिवार का तो राज करी नाव लई। चलो फिर ठीक है, फिर चली नहीं आए नेवते, अब लखाइन दई हम। हम बिचवलिया अगुआ बनाइन का पारी, जिंदगी में कब बियाह नहीं करावा, चला पहली बार बिचवलिया बन जाई। अरे अउ का जीजा, तुम्हारा नाम होई जाई। अरे भैया, फिर मनई रिश्तेदारी छोड़ का कहूँ अंते करावत है, मनई करावत ही धीरे धीरे मनई सब बिचवलिया सब सीख लियात है। सुना बहिनी छोटकी, तोरे जौन जीजा के गाँव से आई है बिटिया बियाह के दुलहिन? हाँ काकी, हमरे जीजा का परिवार है का है। अरे बढ़िया बहिनी, रिश्तेदारी से ले आई बड़का तो। अउ का, हमार जौन है कि जीजा के, का कहा था, चाचा का लड़की आए, एमबीबीए पास है, तो हम पंचे कहन कर लीन जाए बढ़िया। अपन जौन है जितेंद्रवा तो जौन है पढ़े लिखे हैं, लेकिन यहाँ जौन है जितेंद्रवा से ज्यादा पढ़े लिखे। अच्छा चलो गौनई गाए दियो बहिनी, यहाँ ऐसन परछी लई। परछी लियो हो दुलहिनी धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिनी धीरे धीरे। हे बहिनी छुट्टी पावा, हमहू दुलहिनी आए, आराम से अब आराम फरमाओ बे, नहीं तो बड़ी जिम्मेदारी संभाले रहन। पतवाह बेटवा लाकी होई गन, बनी गन सास। हाँ बच्ची, बहू रानी, आ भीतर एक आई हैं। चलो बहिनी, सचुकिया ना, ठीक है। हाँ, हमहू जौन है कि तुम्हरे जौन है कि भैया का जौन है कि साली आही ना, हमार जीजा ही जौन बियाह कराई। हाँ, हमका पता है। अरे पता काहे ना होई, बताई ना होई है। चलो पतोहिया आव अंदर का भीतरे। ला बहिनी, ले दे डुला अपन, हमहू खसकी अब। अरे रुकी जा बहिनी, तुम तो अगुवाइन बनी हो इसी की, अबे थोड़ा और रसम असम करवाई लीन जाए, लड्डू तो खावे करी हो। चलो बहिनी, पतवाह पाई गई मोटका। हाँ काकी, करे के तो रहबे, हम कहन करी छुट्टी मिले। आजकल ज्यादा लेट लपेट ना करे के चाहिए। आ लड़की ठीक मिल गए, अब इनके जीजा बताइन छोटका के कि अब लगवही, निरवही, कटवही, अब घर के सिलाई, बुनाई, कढ़ाई, चौका, बासन, खाना, दाना सब कुछ आवत है। तो हम कहन इससे बढ़िया कौन लड़की मिली? हमार घर दुआर संभारी, अपन यह चाहिए हमका। आखिर अकेले हमारे बेटवा। नहीं, नहीं, बढ़िया है, मौके पर मिली गई बिटिया। देखो सबिता, अब ज्यादा दिन न बातचीत करे के हम लोगन का मिला, एक दूसरे के ठीक से जानी नहीं पाइन, फटाफट शादी बियाह होइगा। आए, अब कौनो दिक्कत परेशानी हुए तो बताई दिहो, और ई घर में कुछ ना मिले तो अब हमरी अम्मा बहुत अच्छी स्वभाव की हैं, जैसे हम, जैसे हमें अम्मा, जैसे हमें बप्पा, कौनो अंतर नहीं न, पूरा फ्रैंकली हमार घर है। तो अपन जौन है कि आज से तुम्हारा घर है, और जितना हमार हक है ई घर में, उतना ही तुम्हारो हक है। तो आज से तुम अपन जौन है अपन घर संभारो, ठीक है? अरे हाँ, वो तो आबे करे हमार घर। अब हम ई घर के अकेली बहू आहिन, तो हमार घर ना होई? चलो, समझ तो गई। अब अकेली पतोह आई तो भाई जौन है जिम्मेदारी ज्यादा पड़ी तुमका। चलो, हम तो नहाए धोए के अपन सुबेरे उठ के बैठ गएन। अब बस पतोहिया उठी जाए तो अपन आज पहली रसम रसोई कराई देई। अरे मोटका, अरे अब तो तुम्हार पतोहिया आ गए, ला यार कुछ चाह पकौड़ी अकौड़ी बनवाए कि नहीं बनवायो? चाह पकौड़ी बनाई देई, पहिले न अपनी पतोह चाह पकौड़ी बनाई देई, करू मिर्चा नोन झोंकवाई देई, जौने रोजे लड़े नोन मिर्चा की तरह। पहिले मीठा बनवावा जात है नई नई दुलहिनिन से कि पहिले जौने चाह पकौड़ी बनवाई जा, सहूर नहीं ना। नहीं तो धैया पतोहिया वाले होइगे, सहूर नहीं ना। एक लड़िका का बाप ससुर जी बनि गे। चलो अच्छा ठीक है, जौन अपन बनवा, चाहे मीठा बनवा, चाहे नमकीन, चाहे करू, ला तो चाह नाश्ता तो ला। आखिर इतनी समय 8-9 बजे वाले, इतनी समय तो रोज चाह नाश्ता तो दइ दिया रही बनाए के। अरे बनाए के का, पतोहिया को बनाई थी कि उठी जाए, तो अपन जौन है कि बनवाई, तो हमका लागत जगवाइन का परी का। जाई देखी तब जाए भला, अब तो उठी जाए के चाही। जा अच्छा देख, जगाई दे जा शांति से, कौनो बात नहीं ना, पहिल दिन आए, अब नैहरे के आदत तो रहता है बिटियन का। बस तुम टेंशन न लियो, हियाँ बैठो बहिनी, आई तो झटपट वही का जगाई देई, जगाए कह देई नहाए धोए तैयार होई जा, बस बनवाई ले जल्दी से खीर सेवई कुछ। का खइहो मीठे में, खीर खइहो कि सेवई खइहो? अरे जौन कुछ बनवा, चाहे खीर बनवा चाहे सेवई, अब लागी भूख। अम्मा। अरे बेटवा आइ गयो। हम बहुरिया कहिया उठवाइन जाइत रहन बेटवा हो। उठन ब्यार होई गए बहुरिया का, हम कहन ला जगाई दई। चलो ठीक है, नहाए धोए के आइ गई पतोह है। हाँ सासू मम्मी जी, नहाए धोए के तो आइ गए। चाह पानी बनायो कि नहीं बनायो, नाश्ता वास्ता? भूख बड़े तेज लागी। हाँ? अरे पतोहिया आ जा, चाह पानी अब हम का बनउब, अब तोय आ गए, तोय घर दुआर रसोइया सम्हरिहे, बाहर का काम हम। आ दूसर बात यह है कि आज तोर पहिल रसम आए, पहिल रसम तो दुलहिन का दूसरे दिन अपन करवाई जात है ना, तो पता है, ई खातिन जौन है कि हम तोहिका बुलावे आइत रहे ना। बतावा भला, ऊ मुँह के नाप लगाए बैठी ने, कहा था नाश्ता पानी बनाए कि नहीं। एके महतारी इतना गुण अकल सहूर ढंग नहीं सिखाइस कि सास से जौन है बनवाए के खाई। अगुआ तो कहिस बड़ा सहूर गुण ढंग, यह है सहूर गुण ढंग। कौनो बात नहीं पतोहिया, चलो तुमसे जौन है कि खीर बनवाई ले चले मीठे में। अरे सासू मम्मी, हमका ई खीर वीर बनावे नहीं आवत है, और ना हमका पसंद है मीठा। चाहे पकौड़ी अकौड़ी बनवावे के होए तो अपन जौन है कि चाहे बनवाई लियो, चाहे तुम खुदे बनाई दियो। हमका सरदर्दी न रखो, हमार ऐसने मूड़ ऊड़ पिरात है, रात भर नींद नहीं आई हमरी। हाँ अम्मा, रात में ये कहत रही कि हमार मूड़ पिरात है, तब रहे दियो, अपन तुमहिन बनवाई लियो, आराम करे दियो अपन। अब आई है तो काम धंधा ते का करे इनका आगे चल के। चलो ठीक है बेटवा, जस कहा फिर ले जा अपनी दुलहिन का आराम कराई जाए। जाओ तुम आराम करो जाए बेड मा, चुप्पे पहुड़ल जाए, अपन नाश्ता पानी बन जाई तो भेजाई दीन जाई तुम्हारे कमरा। ई का भवा मोटकी, आय? तोय तो कहत रहन कि खाना बनावा ले, रसम करवाई लिया भाई। अरे अब पतोहिया के तबियत गड़बड़ है, मूड़ ऊड़ पिरात है, तो फिर अब का करा जा सकत है, हमहिन बनाई डारी। चलो अच्छा बैठी रहा, झटपट कुछ बना के लेके आई था। हाँ लइहा भैया, तुम्हारी ऐसी सास है पतोहियन का यहाँ हैंडल करे चली हैं। पहिले दिन कलाकारी दिखाई दिहिन, थोड़ा तेज तर्राक होई के रहा इनके साथे। अरे चलो कौनो बात नहीं ना, जितेंद्र के पापा जौन है कि अब पहिले पहिले आई हैं, धीरे धीरे आदत पड़ी जाई। वो का है ना कि शादी ब्याह है कहीं थकावट ही 7-8 दिन तक का तो चढ़िन रहत है, तो उतरी नहीं ना बे थकावट बेचारी के, तबीयत खराब है, कौनो बात नहीं। जाए हम झटपट बनाए के ले आई थे, ज्यादा सोचा विचार ना। चलो ठीक, हमका का करे कहीं सोचा विचारे, लेकिन अगर यही तरह अगर छूट दिहे रही है तो ये तो बिगड़ जाई। बियाह करिन पतोह लाई कि चलो हमका आराम मिले, तो ये तो पहिले दिन बताओ। अब बेटाओ वही तरह का जा आराम करू जाए, अपना तो वही तन के पतोहिया तो हइये। ई नहीं सोचिस कि आज पहिल दिन पहिल रसोई आए, सास के साथे साथे मिले कराई लई। अतना मूड़ दर्द होत। हाँ बिटिया, का होई रहा? अरे अम्मा, का होई रहा का? नहाए धोए के बढ़िया जौनी बीती बताए रहे, चुप्पे बैठी न अपने कमरवा कइहाँ। सास से कहि दीना मूड़ पिरात है। वाह, बहुत बढ़िया बिटिया। जौन नैहरिया मइहाँ बदला चाचा पित्तिन से नहीं लई लीन गवा, वहाँ अब ससुरे में लई लियो। हाँ, जौने जौने अगुए गरियावा जाई, का करे का तुमका? बहुत बियाह करावे का शौक लागी रही ना, त पइहाँ जब चार ठई गारी त समझ में आई। अरे अम्मा, का करे का हमका? चाचा के बेटवा करवाई नहीं है, बढ़िया तो है चार ठई गारी पावे। हुआँ तो लड़ाई झगड़े का पाई तो नहीं रहन, सबका मुंह बंद कराई दिया तो रहा बड़े बुजुर्ग। चलो, तो तुम्हार सास वास बनावत होई नाश्ता पानी? हाँ अम्मा, बनावत होई। आ हमार जौन है कि मनसेधू बड़ा बढ़िया है, कहीं जाओ आराम कराओ जाए, हुआँ चाह पानी मिल जाई कमरा में। अरे अम्मा, सास तो एकदम गाँव मिली गाँव, जौन पट्टी पढ़ाई दिया पढ़ लिया था। ओइका तो पता ही नहीं कि यहाँ सब नौटंकी चालू है। अब का करे का अम्मा, अब जौनी बीती सिखाए भराए रहे वही तो न करी थे। आराम फरमाउबे बढ़िया बहिन, चाह पानी नाश्ता आई जाई। ओम बतावा रे भला, दादा रे दादा, हियाँ जान बूझ के नौटंकी। चला बिटिया, ठीक, अच्छा, चुप्पे आराम आराम करो, नहीं कहूँ देख लइ जाई तो तुम्हार सब पोल पट्टी खुलि जाई। हाँ अम्मा, ठीक है, चलो अच्छा, रखी थे, फोन न करे, हमहिन करबे फोन ऐसे, ठीक है, जब केहू ना रही हमें लगे तो। अच्छा बिटिया, ठीक है। पतोहिया, चाय रखी पतोहिया, पी लिहो। अब जौन है कि अब नाश्ता पानी, खाना पानी भेजाई थे। बाप रे बाबा, चली तो गई सासू मम्मी। का जानी का करे लागी, इतनी देर होइ गई, चाह नाश्ता लइके नहीं आई। लियो लइके आन जितेंद्र के पापा, लियो चाह पी लियो पहिले, फिर हम कुछ लाई अपन खाए पिए वाला। पहिले चाह पिए तुम तो। अरे अपनी खातिन तो लाया, साथे पी लिया बैठ के। ले आओ बे, अपनी खातिन बेटवा का दई दई। अच्छा, अच्छा, पतोहिया का दे आई? हाँ, पतोहिया का दे आए। अम्मा। आए गए बेटवा। ए बेटवा, बैठ जा हियाँ, जौन है कि अपने पापा के साथे चाह पी लियो। अरे अम्मा, हमका भीतर दे दे, हुआँ अपन दुलहिन के साथे पी लियाबे। गए न है वही के खातिर मूड़ पिरात है ना, दवाई लिए, तो साथे अपन हुआँ बैठ के पी लियाबे। आ हुआँ वही का दवाई खवाई दियाबे, कुछ नाश्ता वास्ता बनाए के धरे कि नहीं, ला दवाई खवाई दे, बिचारी का मूड़ पिरात है, रात भर मूड़ पिरात रहा। बतावा भला, बेटवा तो हमार जनता ही नहीं कि वह हरामखोर नौटंकी करत है। अब बतउबे तो बहिनी, ऐसी इनके पापा जौन है कि गुस्सा हुइहैं या गुस्सा हुइहैं, अब का बताई, बहिन नई नौदा का मामिला। रहे दियो, धीरे धीरे प्यार से सुधरबे, का पता सुधरिन जाए। ला अम्मा, चाह दई दे, हम लइके जाई। भैया, हाँ, तुम्हारी दुलहिन का दयान, तुम्हारी निखारी रखी, जाओ, ले लिया जाए। का रे मोटकी, आय? तोर मुँह काहे बना? अरे काहे नहीं बना, वो पतोहिया का मूड़ पिरात रहा, वह सोचित रहन कौनी तना ठीक होई। अब कौनी बात तो नहीं ना? अरे नहीं, नहीं, जितेन के पापा, ऐसे कौनो बात ही नहीं ना। अरे यार डार्लिंग, कहाँ अबहिन तो तुम नहाए धोए के दूसरा साड़ी पहने रहे, इतनी जल्दी साड़ी बदल ली हो? अरे वो का है ना, हम 2 घंटा से ज्यादा वहाँ कपड़ा नहीं पहनी थे। अब नई नवेली दुलहिन हन तो बार बार तैयार हुए का मौका तो मिले के चाहिए। तो बैठी रहन तो हम कहन ला यहाँ साड़ी ट्राई कर लई, हमें मौसी दीहिन है, बढ़िया लागत ना। तुम अति खूबसूरत हो कि तुम्हारे ऊपर सब साड़ी अच्छी लगती हैं। हाँ, इतनी सुंदरी हो कि साड़ी का रंग फीका हुआ है तो वह खिली जाए तुम्हारे ऊपर। अच्छा, ये बताओ, जौन है कि मूड़ ठीक होइगा, दवाई लाइन खाई लियो। दवाई? दवाई वाई हम ना खाबे। सासू मम्मी बस चाह बनाए के दई गई, पी ली ना, अदरक अदरक डाल के कूटी के दिए रही, तब ठीक होई गए। अरे हमार अम्मा है ये इतनी अच्छी, देख लियो कितना ध्यान रखती तुम्हारा। हाँ, हाँ, वो तो है, सासू अम्मा तो बहुत अच्छी हैं। ए, तिनी के पायल नहीं पहिरी पाए रहे, नहीं बंद नहीं हुआ बड़ी देर से, तुम बंद कर दिया। अच्छा पायल, ला देखाओ, कब तो हम पायल वायल बंद नहीं करें, देखी कोशिश करके। अरे कब तो मनई का करत है, अब मेहरिया आ जाए तो बहुत कुछ करे परत, बियाहे बाद मेहरिया का सेवा करो, बंद करो। हाँ, बस थोड़ा बचा, रुकी जाओ। अच्छा, बंद हुए वाला। लियो, बंद तो होइगा। ए, सुनो, एक बात कहे के रहा तुमसे। हाँ, कौनी बात कहे के रहा, बोलो। अब की दिल्ली कहीं जाए रहे तुम, अब तो बियाह होई गवा, जइहो ना। आखिर तुम्हार मालिक कै दिन के तुमका छुट्टी दी है? अरे जाबा यार, मालिक से छुट्टी ले लीना रहा कि भाई, अबहिन हमार बियाह भवा, अबहिन कम से कम 10-15 रोज महीना खाड़ के छुट्टी तो दे दिया, तो महीना भर के छुट्टी कंठे लेके आए ना। हाँ, आराम से रहा भाई, फिर ई महीना भर पूरा होइ जइहे तो हम चले जाबे, तुम रहे अपन अम्मा के साथे और पापा के साथे सेवा करियो अपन, फिर आवा करबा महीना 2 महीना में, फिर चले आवा करबे। बस, बस, यही कहे के रहा कि अतना एक महीना का करे के हर्जा करी हो बिना मतलब का बैठ के, हैं? अब शादी के 2 रोज होई गई, अब बहुत ज्यादा 2-4 रोज और रह लियो, का करियो तनी लंबी छुट्टी उट्टी हर्जा करके? आखिर पैसा कौड़ी न कटी, एक महीना छुट्टी लिए है, का मालिक तुमका जौन है कि पैसा दे दई? नहीं, नहीं भाई, पैसा तो कटबे करी। अब एक महीना के छुट्टी ले आवे तो का वहाँ पूरा पैसा दे दई मालिक? जे दिन के छुट्टी, जे पैसा कटी, कौनो सरकारी ड्यूटी थोड़े आए। हाँ, तो वह हमार कहे का मतलब कि बिना मतलब का यहाँ जौन है कि का करी है छुट्टी लेके अपन, बियाह होई नहीं गवा, 2-4 रोज रह के अपन चला जाओ। अरे वाह डार्लिंग, हमार बहुत समझदार है। अबहिने से आई बताओ, अबहिने से बचावे लागे घर मा, घर गिरस्ती वाली है। पैसा रुपयन के बारे में कतना सोचत कि नाही, जौन है कि पैसा न कटे के चाहिए। यही विध के तो हम घरवाली चाहित रहन डार्लिंग तुमका, जौनी विध के चाहित रहन वही विध के मिल गई। हाँ तो फिर कहीं जाए रहे, तैयारी बनाए रहे। चलो फिर आ जाए अम्मा पापा से बात करी थे, अपन 2 रोज बाद हम सोची निखर जाई, फिर अपन महीना 1.5 महीना बाद अउबे फिर। हाँ तो वहाँ हम कही तरन कि जब जाइन रहे तो हमहू के लिहे चलो। आखिर हमहू दिल्ली घूमे के सोचित रहन कि बियाह उयाह होइ जाए तो जाबे, तो साथे मिले लिहे चलो अपन, फिर औरी दई अउबे तो फिर रहबे आए हियाँ। ठीक है, अब देखो तनी खूबसूरत तुम्हार बीबी हन, साथे लइके चलो, साथे हुआँ सबसे मिलजुल लियाबे। हैं, तुम्हें जौन है मालिक मलिकाइन से मिल आवे, सबसे आर पड़ोसिन से मिल आवे। अब नई नवेली दुलहिन है ना, हैं, हमार रंग रूप अतना बढ़िया देख के खुश होइहैं सब जने, कहिहैं कि देखो इनका कतनी खूबसूरत बीबी मिली है। अरे यार, बुरा ना माना तो एक बात कहे कहे। अरे यार, अब जनतुए नई नई शादी भय, आओ मम्मी पापा तुमसे बड़ा उम्मीद लगाए हैं, घर मा रहा, उनका सेवा करो, कुछ दिन फिर लइ जाबे तुमका बादी में यहाँ। आओ अबहिने तुमका लइ जाबे तो का कहिहैं सब जने? देखा भाई, साफ बात है, अगर हमका लइ जाए के होए तो लइके चलो, और नहीं तो हमका फिर लइके डारी आओ नैहरे मइहाँ, तब जाओ। हम हियाँ तुम्हरे बिना एको दिन ना रहबे। का भवा, वैसे का मुँह काहे कर लिहो? अरे सोची तुम्हरे बात का जवाब हम का दई? आय? मतलब जइहो हमरे साथे जइहो, और नहीं तो मइके में रहिहो, हमरे बिना हियाँ ना रहिहो, तो कसा काम चली? अकेली घर के पतवाह, तुमहिन का घर दुआर संभारे के, तुमहिन का जिम्मेदारी संभारे का है। और तुम भला ई घर मा ना रहिहो तो फिर मम्मी पापा जौन बियाह करिन, उम्मीद लगाए कि चला हम पंचे छुट्टी पावा, अब जिम्मेदारी अपन दार बहुरिया मिली, तो तुम ये भी तो बतलातु है, तो उनके दिल पर का बीती अब ई बातें सुनिहैं तो? का उनके दिल पा बीती? का उनका ना समझ में आवे के चाही का? अबहिन हमार नवा नवा बियाह भवा, आ जौन है कि हम हियाँ रुकी जाबे तुम्हरे बगैर? लइके चला चुप्पे चाप हमका दिल्ली। एक महीना हियाँ बैठे से कौनो फायदा नहीं ना। अपन कमाओ धमाओ, अपन जौन है खर्चा पानी आखिर हमारा लागी, अब चली आए नहीं, हैं? 15 दिन में एक बार फेशियल कराई था, वैक्स कराई, भौंहे सेट करावे, बार सेट करावे, पैसा कहाँ से है? 2000 रुपया तो हमारा चाहिए ब्यूटी पार्लर का। दादा रे दादा, 2000 रुपया ब्यूटी पार्लर का चाहिए, तना तो हमार तमाकू पुड़िया पान खाए में खर्चा नहीं ना। अब का कही, अम्मा से बतउबे कि ये तो बहुत तेज निखरी, आ साथे जाए कहा त अम्मा हमार बड़ी परेशान होइ जाई, बिचारी दुखी होइ जाई। ना बताई का करी, अब कहि द्याबे कि जाए के माने घुमा लाई। सुनत हवा, ऐसी वैसी मुँह करे का खड़े हो? हाँ बता बोलउ, अबहिन शादी के दुइन रोज नहीं आए भाई, नौटंकी अपन चालू कर दिहो। हमसे तो नौटंकी देखायो, हमरे महतारी बाप से न देखायो, बताए दीना तुमका। का बोले? का बोले? कौन नौटंकी? बियाह करके आए हैं, कौनो भगा के नहीं आए हैं। और ज्यादा हमसे ना चकर पकर करे के जरूरत नहीं, नहीं सीधा दहेज प्रथा लगाई द्याबे हम। हाँ, केस कर द्याबे अंदर, तुमका कर द्याबे जेल के। ज्यादा पिटिर पिटिर बोली हो हमसे तो। भाई नई नवेली हमार शादी में बताई द्याबे कि दहेज के चक्कर में ही हमका परेशान करा जा रहा। अच्छा ठीक ठीक, कुछ कहे की जरूरत नहीं ना। हाँ तो बताओ, लइके कहिया चल रहे दिल्ली हमका? चलिहो कि ना चलिहो? चलो ठीक है, लइके चलबे, हम जाइत है, अम्मा बप्पा से बात कइ लइ जाए। हाँ तो चार रोज का ओनाए के नहीं ना, हमका यहाँ गाँव देहात में नहीं रहे के। काल्हिन चलो, आ नहीं आजे चलो, शाम वाली बस पकड़ लिया चले। आज चली अतनी जल्दी? हाँ तो का भवा, हियाँ कौन हुआ अंडा धरा था? चल अच्छा ठीक है, अम्मा से बात कइ लइ जाए हम। दादा रे दादा, ई तो बड़ी तेज निखरी हो। आजकल के लोगन कहिया ना यही तना लियन पा लिए का चाहिए। ज्यादा ससुरे वालेन कहिया अपने खपार पर ना चढ़ावे का चाहिए। चला ला बासन लाया ना, मांज लई बैठ के, जाए अपन घसियारी घास लाई आई जाए। का हो मोटका, पतोहिया लाई आई तो बहिना बासन घसर तू बैठ के, आय? अब बहिना नहीं तुमका छुट्टी मिली? का हुआ पतोहिया आ जात पतोहिया का नहीं? शासन का ना करे के चाही का? अरे भीतरे भीतरे वो रोटी दाना बनावत, हम कहन लाओ बैठ के अपन बसनई मांजी डारी। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं, मोटका बातें बनाई लियो। का करो, हाँ, पतोहिया बिचारी बैठी होई, कहूँ इंस्टाग्राम पर यहाँ रील बनावत होई। अब का करो, बातें तो बनौबे करी हो। घसरो, घसरो बासन, तुम्हरे किस्मत में यहाँ है। अब चटकिलिया चली जाओ यहाँ से, नहीं बतौबे तुमका, फालतू के बातें करी हो बहिन। तब हमार पतोहिया का ना जौन है कि वहाँ काम धंधा करी, रोटी दाना सबेरे से उठी बनाई बिचारी। आ हम कहन ला बासन मांज डारी, आ वो अपन बाहर बटोर लगाए। आजकल की सासो यही बीत की हैं, पतवाहे नहीं करती ना करें, लेकिन सासें अपनी पतवाहन के बड़ाई करन थकती नहीं ना। अये चोराए ली न जाए, चोराए ली न जाए, चल मोटका के कड़ौरिया से कंडा चोराए ली न जाए। गया गया रे सासू जी तेरा राज, जमाना आया बहुअन का, जमाना आया बहुअन का। बतावा भला, दुआरे बैठ के बासन मांजी, जहिका जौन न सोचे खोए वह सोचे। मनई सहिन त कहत है, पतोहिया आगे त बहिना बासन घसरती बैठ के, लेकिन का कही, यह जांग ख्वालो तबो लाज लागत है, वह जांग ख्वालो तबो लाज लागत है। अबहिन बताई दई कुछु कि पतोहिया कुछ नहीं करी सी, मूड़ का बहाना लिहे परी है, जबकि हमका अच्छी तरीके से पता है का मूड़ उड़ कुछ नहीं पिरात है। लेकिन वहाँ है ना कि अबहिन दुई रोज आए भई, मनई यहाँ कही कि पतोहिया नहीं संभारे संभारत, दुई रोज आए भई, सास पंथी जनाए दीहिन, पतोहिया का बुराई करती है, त नीक त नहीं लागत है। घरहू में केहू से नहीं कह सकी थे। अबहिन अपने मनसवा से कहबे त वह गुस्साई कि देख लियो कही बीत के लड़की मिली हवे, तब तो कहिन गुण संस्कारी है, गुण सहूर ढंग वाली है। है तो गुण सहूर ढंग वाबई करी, लेकिन ससुरिया मइहाँ जानी बूझ के आजकल की सब लड़कियां बहुत नौटंकी झड़ती हैं। पेट न पिराई, मूड़ न पिराई, तबई ना ससुरी बदतमीजी ऐसा करिहैं कि पूछो ना। हाय राम, हमारे दुलहिन के होते हुए भी अम्मा बासन माज रही, हमका नीक तो नहीं लागत, लेकिन करी तो का करी हम, बहुत तेज बताओ। दुइन रोज आए भई, तुरंतै केस करे के बताओ बात कर दिहिसी कि तुमका थाने में बंद कराई द्याब। अब हम कौनी बीती कही अपनी महतारी से कि हमका दिल्ली जाए के आज। अम्मा। हाँ बेटवा, बोलो। अम्मा, पापा कहाँ गए? अरे बेटा, पानी लगावे जाए का रहा खेते, हुआँ गए हमका लागत। कौनो काम है का? ए अम्मा, आज हमका दिल्ली निकरे का है। का कहे बेटवा, दिल्ली निकरे का है? अरे बेटवा, तुम तो बियाहे के एक महीना के छुट्टी लइके आए रहा अपने मालिक से, तब का होइगा? अरे बेटवा, ये भी तो नहीं जाग दिल्ली विल्ली। अबहिन तुम्हार नई नौधा शादी भई, अबहिन चले जइहा दिल्ली तो दुलहिन का कही, हैं? कम से कम महीना खान वही के साथे रुक लियो, तब जाओ, दोबारा नवैया वाले वही के चला पठौली होइ जाए बिचारी। फिर तुम चले जइहा तो फिर कौनो दिक्कत नहीं, चाहे हमरे लगे रही, चाहे मइके में रही, लेकिन अपन महीना खान तो रुकिन लियो वही के साथे। बताओ, हमारी अम्मा कति भोली है, कहत वही के साथे रुक लियो, चाला पठौली, आना पठौनी, आने नहीं तो वह सब अनाथ, वह तो बस दिल्ली जाए को अनाथ है। हम का कही कि वह आफत करे है, जबरदस्ती भ्याजत है, साथे तो वह खुदे जाए का तैयार है। बेटवा, दुलहिन से पूछे कि नहीं? अरे अम्मा, का नाम है कि जौन है कि वह जाई साथे। वह जाई साथे? अरे भैया, ऐसे कैसे साथे जाई? अबे दोबारा अबे चाला पठौनी नहीं भई, हैं? वही के मइके नैहरे वाले आने अइहैं तो का कहबे, कौन जवाब दियाबे भैया? हमका कौनो दिक्कत नहीं ने। अबहिन दुई रोज शादी में चली जाए, का करे का? हमका अपन सेवा नहीं करवावे, हम खुदे हाथ पैर भगवान अब बनाए के, बनाए खाए लियाब। लेकिन कम से कम भैया नैहरे वालन से अबहिन अइहैं आने वाने तो का कहिहैं? अब का कही अम्मा कि वह जिदी पकड़िया के अबहिन आ जाए चलो। अरे अम्मा जाए दिया, अब वह जाए के तैयार है। अब मालिक का फोन आ रहा बार बार कि इमरजेंसी काम आ गवा है। ए अम्मा, अब तुम बासन वासन मांजा, हम जाए रहे अपन कपड़ा लत्ता पैक करके, हमका निकरे का बहुत जल्दी हमका। अरे हमार बेटवा ये भी चला जाई, एके बाप का फोन करके बोलावे का परी। अबहिने बता दुई रोज शादी के भई, ऐसे कैसे मेहरिया को लइके चला जाई? समधी समधिन से का जवाब दियाबे हम? का करी अम्मा, हम मजबूर है ना। ला उठाई पानी धरा हुआ तो हाथ धोवाओ। ए ननकमुना, जब जब हम पानी लगाइत है, जब जब हमार पानी काट के अपने खेते का लई जात है। बताओ, हम टिब्बुल से सिंचवाइत है, और जौन है कि ये हर 1 घंटा का हम सिंचवाई देइत है, और फिर फेंड का हमार पानी काट लिया। अबहिन भैया हमसे कस के लड़ाई। का भा रे मोटकी? आय? ऐसे मूर्ति बनी काहे खड़ी है? अरे हम जौन कुछ कही सुना कि नहीं सुनिया भला? कही तो ननकउना से हमसे लड़ाई भई है। ऐसे तो बड़ा टिपी टिपी बोले लागत रही। मोटकी, ए मोटकी, गड़ी गई का? का होई गड़ी? ए जितेंद्र के पापा, का होइगा का? तुमका फोन ही करइया रहे, तुम आई गए, बहुत इमरजेंसी बात करे का। का होइगा आखिर? अब देखा ना, बेटा पतवा जाए रहे आज दिल्ली। दिल्ली जाए रहे? अरे अबहिन पतवहिया का तो अबहिन आने नहीं आए, दोबारा चला फेरी रसम का ना होई। अब का जानी कहत कि बेटवा की मालिक का बार बार फोन आए रहा, अब पतोहिया साथे जाए के तैयार है। हम तो कही टोला पड़ोसी गाँव गौतरी का कही है, कही पतोहिया का दुई रोज नहीं राखी पाई, दिल्ली पठाई दीहिन। ऐसे कैसे चला जाई? आखिर समधी समधिन का फोन आई तो हमका जवाब दिए के परी कि ना जवाब दिए के परी? यह कहिया हमारी बिटिया कहिया दिल्ली पठाई दीन तनी जल्दी, दमाद बिटिया कहिया महीना खाड़ा नहीं बैठा खवाई सके। चार मनई टोला पड़ोसी का कही, समधियान हमार का कही, इनका जान परा था कुछ। अरे जाए के चले जाए, इनका बहुत इमरजेंसी है तब। मालिक से कही नहीं सकत, हमार नई नवेली शादी बा बहिनी, महीना खाड़ का जब छुट्टी लेके आए रहे तो काहे बोलावत है? आवे दिया बहिनी, इनका हम बताई था ना अच्छे से, अपनी मनमानी करे चले हैं। आखिर गांव समाज में रह के कुछ देखा सुने के परत इज्जत बेइज्जती की हुआ। अबहिन दुई रोज शादी के भई, अबहिन चले जाए, मनई आए कहिया कि बेटा पतवा के बैठा खवाई नहीं सके चार रोज। पापा, हम जाए रहे, हमका बहुत इमरजेंसी है। कैसे पूछ के जाए रहे रे ना, हैं? ये नई नवेली दुल्हनी है, अबे काल का अनवैया नहीं है तो कौन जवाब दियाबे हम? अरे ससुर जी, अनवैया नहीं है, हम बात कई ली ना नैहरिया से, कहू नहीं आवे वाला है, कहीं जाओ जाए रही तो। अब का है ना, हमारी मजबूरी है। अब जौन है कि भाई इनके मालिक का बार बार फोन आए रहा, तो ये कहिन कि हमका जाए के, तो हम कहिन कि अब जाए के, तो फिर हमहू का जाए के परी, आखिर रोटी दाना बना के तुमका दिए के परी ना। अब बियाह के पहिले के बात अलग रही, बियाह के बाद के बात अलग है। आखिर हमका नहीं लागत है, मैं मनसेधू अकेले रही तो रोटी दाना बना के दिए के परी। हाँ पापा, और रही के तुम्हारी बात तो खर्चा पानी के टेंशन ना लिहो, अपन जौन है कि अम्मा टेंशन ना लिहो, हर महीना अपन 5000 रुपया भेजवाए दियावा करबे, तनख्वाह मिला करी तो। अरे भैया, हमका खर्चा पानी पानी ना चाही कुछ, हमका तुम्हार 1 रुपया ना चाही। काहे काहे के हिसाब दिया है अपनी महतारी का? काहे काहे के हिसाब दिया है? महतारी बाप का हिसाब दिए चला है? हिसाब दिए से पहिले चार बार सोच ले। जब महतारी बाप का कहा नहीं माने तो तोर 1 रुपया ना चाही। अरे पापा, ये भी तो काहे बोलत हो? आखिर हर महीना हिसाब दियावा करबे, कौन टेंशन है? खाओ पियो, मौज करो, ऐश करो, साड़ी कपड़ा लत्ता पहिर के ओढ़ो पहिरो, और कौन टेंशन? अच्छा, अब हर महीना तो महतारी का हिसाब दिया है, दई पइहै महतारी का हिसाब? जुड़वाई महतारी का हिसाब, बचपने से कत्ता हिसाब है। बचपने से राति राति भर जब तो पैदा भए, सेवा करिन तोइका, राति रात भर तोर मालिश करिन, दूध पियाइन, राति राति भरी अपन लैले तोरे कनिया गोदी में रोटी बनावे, लैले बासन मांजे, लैले चौका लगावे, दिया हिसाब। काहे काहे के हिसाब दिया हो? दई पइहै इनकी मेहनत का हिसाब? हिसाब दिए चले तुम बड़ी। अरे ससुर जी, का कहत हो? अरे हिसाब तो दियन का परत है ना। रह गए सासू अम्मा, खर्चे पानी तो चाही। तुमका पंचन का दिक्कत ही कौन है? आराम से रहो तुम पंचे हियाँ, अपन आराम से ऐसे मौज करो, हम पंचे हुआँ। तुम्हारी सासू अम्मा का का चाही, कबो जाने कोशिश करे दुई दिन भई? आए के आजा दिल्ली चली जाए रहे, इनके बारे में हमरे बारे में सोचे है कि लाओ आन तो महीना खाड़ सेवा करी, बस लई लिहो अपन इनके साथे बैग डम्मर चल दिहो। कतना उम्मीद लगाए रही बिचरियो कि जौन बियाह होई जाई तो हमार पतोहिया आई जाई, जिम्मेदारी अपन थोड़ा कम परी, हम बाहर का कर लिया, वो घर का कर ले, और दुई रोज बाद बस चल दियो, निकल दियो दिल्ली। इनसे कौनो मतलब नहीं, तुमका खाली बस हमरे लड़िका से मतलब, महतारी बाप से कौनो मतलब ही नहीं। अच्छा चले दियो पापा, अब पैसा वैसा के टेंशन ना लियो, अपन खाओ पियो मौज करो, ज्यादा खेते वेते में काम करे के जरूरत नहीं ना, अधिया गलाई दे दियो अपन खर्चा हर महीना अम्मा तुमका भेजवावा करबे, बप्पा तुमका भेजवावा करबे। हिसाब दिया है, हिसाब दिए चली हैं ई। महतारी कौन खुशी है तुमका पता है? महतारी खुशी रही कि पतोह थोड़े दिन हमरे साथे रही, सेवा करी, कहीं नहीं पाइसी, बाकी हम जानित नहीं के दिल का हाल। हिसाब दिए चले महतारी का बचपन से, कतना तुम्हार सेवा करी, दे दियो ना एक एक हिसाब, सेवा करे के हिसाब कतनी भई, अतनी बड़े पढ़ावे लिखावे के हिसाब कतनी भई, टिफिन पैक करके बनावे के हिसाब कतनी भई, दियो हिसाब। अब आज का अतने बड़े होई गए, बियाह होई गवा, तब महतारी बाप के कौनो मतलबे नहीं ना। छोड़ के जाए रहे, दुई रोज होई गई, बताओ भला, बियाहे का दुई रोज भई चल दिहिनी। मनई का कही, महतारी बाप का सोची, इनके का उम्मीद है, कौनो मतलब नहीं ना। हिसाब दिए चले, सब चीज पैसा ने रुपया पर नहीं हुआ तो बेटा। एकदम सही कहे पापा, हमका अपनी गलती का एहसास होइगा, सब चीज रुपये पैसे थोड़े होत है। आखिर हमरी अम्मा बहुत कुछ उम्मीद लगाए रही, हमका पता है बियाहे के बाद कि पतोह आ जाई तो हमका थोड़ा आराम मिली, जिम्मेदारी से मुक्ति मिली। और हम दुई रोज बाद चले चल रहे न अपनी मेहरिया कहे मइहाँ, लेकिन नहीं, अब हमका समझ में आइ गवा। सुनो, तुमका जाए के होए जाओ, हम ना जाबे अपने महतारी बाप का छोड़ के। अबहिन दुई रोज भई नहीं न, अबहिन चल दीना तुम्हरे कहे मइहाँ, तुम्हरे डेराई धमकाई से तुमसे हम डरी धरी तो नहीं न। जाओ करी आओ, जाओ रिपोर्ट जौन करे के होए। अगर तुम्हरे भैया का नवा नवा बियाह हुआ, तुम्हार भौजी लेके चल दिए तो का बीती तुम्हरे महतारी बाप के दिल पा? अब रखो ओसी बैग वैग, हमका जाए का नहीं न, हमहू अपने महतारी बाप के साथे टेम बिताउबे। तुमका जाए के तो जाओ, केस करे के तो करो। अरे भैया, ई का कहा तो केस करे का है? हाँ महतारी, इनके कहे पई हम चल दीना रहा है। कहती रही कि हमका लइके चलो, बाकी हमरे कौनो मालिक वालिक का फोन फान नहीं आवत है। कहती हमका लइके चलो, यही लग्गे चलो लइके, हियाँ हमका नहीं रहे का, साथे लइके चलो। और जौन है कि घर में बताओ कि जौन है मालिक का फोन आवत। इनके कहे पर न लइके चलिए तो दहेज प्रथा लगाई दिया, तुमका जेल के अंदर बंद कराई दिया। हम डेराई गए, चल दीना, लेकिन हमरे समझ में आइगा, महतारी बाप का अगर प्यार सपोर्ट है तो कहू हमका नहीं तोड़ी सकत। एक बात और सुन लियो, महीना भर रहे न तो सेवा करो मैं महतारी बाप का, वही के बाद एक महीना बाद लेके चलब तुमका। एकदम सही कहे, हमहू का अपनी गलती का एहसास होइगा, हमका माफ कर दियो। अगर काल का हमार भौजाई आई यही बर्ताव करी हमरे महतारी के साथे, तो हमका कितना खराब लागी। आज कहीं हम तुम्हरे महतारी बाप का दिल दुखाएन, और जौन है कि इतना बड़ा गलती करी बैठेन, हमका माफ कर दियो। हमरे अम्मा, मम्मी, पापा, सास, ससुर, हमका माफ कर दियो, आज के बाद ऐसी गलती ना करबे। अब अच्छे से तुम्हार सेवा करबे और अच्छे से जौन है ध्यान रखबे सबका, घर परिवार का, अपन जिम्मेदारी समझबे, अपन घर दुआर समझबे। अकेले ई घर के अकेली पतोह आहिन। हे पतोहिया, चलो तुमका अपनी गलती का एहसास तो भवा भला। हे पतोहिया, अतना बड़ा घर दुआर बना है, अतनी खेती पाती है, ई सब तुम्हरे तो आए। तुमहू आराम से रहो, खाओ, बनाओ, ऐश मौज करो, सब कुछ है, कौन कमी ही है? अब रह गया दिल्ली जाए वाली बात, तो अब एक महीना हमार बेटवा रही, तो अपन हम सबके साथे टाइम बिताई लियो एक महीना हमरे पंचन के साथे, वही के बाद बेटवा के साथे चली जाए। हम पठावे के तैयार, हम खुदे नहीं रोकित। नई नवेली तुम्हार शादी भई, अब हम खुदे थोड़े बेटवा से दूर कर दिया भाई, हमका नहीं समझ में आवत है। हे पतोहिया, हम अउरी सासन की तरह नहीं न कि जौने कि इतना शासन करी, हम का जानित नहीं रहेन। 2 दिन से तुम जौने खाना नहीं बनाए, मूड़ पिरात रहा तुम्हार कहो, हमका सब पता रही पतोहिया। जब तुम अपनी मम्मी से बात करतू रही मइके से, तो हम सब सुन लीना रहे, लेकिन हम कुछ बोला नहीं कि कौनो बात नहीं ना। प्यार से जौन चीज सुधर जाए तो लड़ाई करके ना सुधारे के चाहिए। सासू मम्मी, तुम सुन लिहो तबही ना कुछ नहीं बोले, धन्य होई गए। गएन, तुमका पाए के हम धन्य धन्य होइ गएन। अतनी अच्छी सासू अम्मा कहाँ मिली है हमका? हे सासू मम्मी, आज से हम प्रोमिस करित है कि ऐसा कुछ नहीं, अपने घर का अब हम घर समझब, अपने ससुराले का असली घर समझब। हाँ पतोहिया, बियाहे के बाद ससुरारी न असली घर है, मइका तो पराए होइ जात है, कबो कबार का होइ जात है। जौन तुम्हारी अम्मा समझाए बुझाए के भेजिन है, वो सब दिमाग से निकाल दियो, गलत बात है कि काम धंधा न करो, आराम से रहो, हैं? काम धंधा करियो तो तुम अपने लिए बनइहो, और ना करियो बहिनी तो जतना हम बनाए चुनाए अबे तक का घर दुआर बनाए दीन, वो सब बिगड़त चला जाई, फिर आगे तुमका भविष्य का का होई? नहीं सासू मम्मी, एकदम सही बात कहो, बनौबे तो फिर हमरे न भविष्य का तो बनी आगे। अतना तू पंचे कर दियो, अब हमार पंचन के बारी है, अब हमका माफ कर दियो। अरे पतोहिया, हम तो माफ का, हम कब का माफ कर चुके ना। एक बार गलती होइ गई, लेकिन अब समझदारी से रहा जाओ। देखे भैया बाबू बहिनी होरी, आप लोगन का यह वीडियो कैसी लगी? आजकल के जितनी लड़कियां हैं, ज्यादातर यही सोच रहा था कि शादी कर लियो और जौन है सास ससुर से कोई मतलब नहीं, निकल चलो दिल्ली। लेकिन मतलब रखे चाहिए भाई, उन्हों आखिर बहुत सारी उम्मीद लगाए रहा थी, दिल्ली जाओ, बम्बई जाओ अपने मनई के साथे, लेकिन उन्हों के तो सेवा करत तुम्हार फर्ज है, हैं? बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी भैया बाबू बहिनी होरी, सब लोग कमेंट करके बताओ। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।